हे देखा हे, जले पे नमक छिड़कई आई हो का दीदी, बतावा तू? मतलब तोहर कहे का मतलब है, तू कहे का चाहत है? जवन कहे चाहत है ने, साफ साफ हम कहे चाहत है, तू हमरे माई के भगाई दू, बतावा। अरे मोरे राम हो, मनई लड़किया बच्चा पैदा करत है अपने सुखे खातिर, लेकिन हमार बेटवा पतोह इतना नालायक, इतना नालायक ना कि कुछ पूछे जिन। जब तक बियाह नाय करे रहे तब तक हमार बेटवा हमका मानत रहा, जवन कही तवन करई, लेकिन जैसे ही बियाह कई देहेन ना, मेहरी के गुलाम होई गयन, मेहरी कहे से हमका घरे से निकाल देहेन। अब चलत ही बिटिया के हियाँ, लागत है बिटिया के हियाँ हमार ठेकान लागे। अरे राम हो, अरे मोरे माई रे, अरे राम हो। और बिटिया? और ठीक बा। भले अहू? हाँ, भले अही। अरे राम हो। के साँझ हर चली आई हो? आए बिटिया के हियाँ, केहू आए तो पूछ के आए, मन करत रहा चली आए हैं। अच्छा। हाँ। कौनो काम धंधा रहा? नाही, काम वाम नाही रहा, ऐसे चली आए घूमे टहरे। अच्छा, घूमे टहरे। घरे सुबियाइ के रहे ना, यही के मारी चली आए हैं। अच्छा, ई बात बा। हाँ। तो केस पैदर ही पधार दिए हो? अब पैदर ही ना, होरिये से ऑटो से आए हैं, फिर एहरिया आए हैं पैदर ही। अच्छा, तो बताओ तो तोरा दमदऊ के भेज देते न, जाके लियाई लेते न। हम कहे काऊ अकेले परेशान करी, हम चली अउबई। अच्छा, ई बात बा। और हमार बिट्टी कहाँ बाटे? तोहार बिट्टी बाटी न घर में, आराम करती हैं रानी की तरह, और काऊ करी हैं? अच्छा, बोलावा रच के बतियाई लेई। ठीक बा। हाँ। हे छोटका, तोहरे माई आई अहिन। हाँ दीदी। अरे अम्मा तैं? हाँ, खुश रहा बिटिया, खुश रहा। और भले अहू? हाँ अम्मा, हम भले, तू कैसे हो? हमहू ठीक अही। फोन ओन नाय लगाओ, ऐसे चली आओ, हरदम आवत रहो, फोन लगावत रहो। ओइसे काम आई रहा तबे चली आए। अरे हे बिट्टी, जा तू एक लोटा पानी लेता तू, हमरे बड़ा जोर पियास लग गवा बाटे। पानी पीबू तू? हाँ। मनई कहथिन कि जौन है, अब बिटिया घरे महतारी बाप पानी नाय पीतेन, तू पानी पीबू आई के? अरे वो पुराना जमाना रहा, सब बेरावत रहेन, अब न केहू नाय बेरावतई। अच्छा, ई बात बा। हाँ। रही, जा लइके आवत ही। हाँ, जा लइके आवा। और माई भले है? हाँ, बैठ बिट्टी, बैठ, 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 बैठ। हाँ माई, बताओ। अरे बिट्टी, काऊ हम भले आई, तोका काऊ बताई, पूरा रास्ता जान ला कि हम रोवतई आए हैं। काहे क माई, काहे क रोवत काहे तई? अरे तोरा भैया जवन बाटेन ना, तोरे भौजी के एकदम बस में होई गवा बाटेन। हमका मार के घरे से निकाल देन, हम तोरे जेठनिया के नाय बताए, नाही तोहका उ ताना मारे। अरे माई, ने तो देश भर के माई 2 महीना नाय भा घर में, तोहका निकरवा देन घरे से। अरे काऊ बताई बिटिया, एकदम जान ला कि ना, नाकी में दम कई देहब हमार जी अब। अरे तो भैया काऊ कहे से? भैया काऊ कहे से, जवन मेहर बोलत वही अपनो बोलत बाटेन है। अरे नदी गाड़ू एस बही गए ना, उनकर नाय जानत बाटे कि माई बाप अपने निकाल देब, कहाँ जाई, कहाँ रही ही। हे बिट्टी, दिन भर खटत रही कुकुरियन की ना, संझा कई दुई रोटी, सुबेरे दुई रोटी दे देत रहिन खाए खातिर, कुछ कही त बाजत रहिन ऊपर से। जाई दे, हम भले हियाँ चली आई बाटी ना, अब जब करे के परे ना त खुदे पता चले। चल ठीक बाटे। अब माई। बिट्टी सोचत ही ना, यही 5-6 महीना रुकी जाई, जब उस ठीक होइ जाए, हमका बोलाए, हम तब जाब, बिना बोलाए ना जाबे। लेकिन अपने जेठानी के जिन बताऊ, कह दू ना, हम अपने अम्मा के रोकत ही, जबरदस्ती रोकत ही। अगर ई कुल बताबू ना, तो लड़ाई करही, तो ताना मारही। ठीक है अम्मा। ठीक बा ना, और दामाद जी कहाँ बाटेन? घर में लड़ा है। कहत ही ना। हाँ। और बिस्कुटवा ना, हाँ। हमार लड़किवा खाई ना, खाई के स्कूले चला गवा पढ़ाई। अरे तो खाली पानी दे दे तू, मेरे बड़ा जोर पियास लाग रहा है। नलकवा हमार ना, हाँ। चलत नाई बा, लाइट आवत है तबई चलत है। तो पानी वानी नाई भर के धरा बिट्टी? अम्मा रुकी रहा भाई, हम पानी लेके आवत है। कहाँ से लेके आऊ? घर में पानी है ये ना, ना ता। दीदी, अब पानी सुखाई गो अब नलका में, तो हमरे माई के साथे ऐसे काहे करत हो? हाँ, तो जा गड़ही के पानी लिया के अपने माई के पियाई दे। अरे बहनी, तू जेठान हो, तो ऐसे हमरे बिटिया के बोलबू, जैसे लागत तहार हक हिस्सा, हमरे बिटिया के हक हिस्सा नाई न का? ढेर के जिन बोला, समझू कि ना? हम कुल तोहार माई बिटिया के जोन बतियात हूँ सुने, समझू? हियाँ आए बाटे खूंटा गाड़े बरे। आ? तो हे का, दीदी, और तो घर दुआर ना देखानी? दीदी, राहे दे, उनकर एक हम लौती बिटिया ही, और कहाँ जाई ही, बतावा? अरे, तो अपने बहिनी औरे चली जा, अपने नैहरे चली जाए, का जरूरी है बिटिया के हियाँ रह? छोटका, तू एक बार सोचा, अगर कौनो महतारी बाप एक एक महीना, दू दू महीना, पाँच पाँच, छः छः महीना अगर केहू के नैहरे में आए, केहू के ससुरे में आए के रही, तब बुरा न लागे? दीदी, राहे 2-4 दिन, देखा, हमरे भैया के हम समझाओ, फोन कइके बोलाइ ले माई के। नाही देखा, ई कुल होई ना पाए। आ देखा अम्मा, तुहू हमार अम्मा समान हो, हम तो कहो बुरा टाइप ना बोलतई। जैसे कि गाँव देश के मनई ताना मारी, यही कही कि अब नया नया बियाह भवा रहन हा, और का बात भई कि जोन है महतरिया वो आई के हियाँ बैठ गइन बिटिया के हियाँ। दीदी, राहे द, हम तोहरे आगे गोड़ धरत ही, तोहर राहे द हमरे माई के कुछ दिन तक। राहे दा, राहे दा करता हूँ। हम थोड़ी ना कुछ बुरा कहत ही, हम तो जौन कहत ही इनके भलाई के लिए कहत ही, अच्छन के लिए कहत ही। हे वो हमार बिट्टी। भौजैया ना माई के हमरे घरे से निकाल देस डैनिया कुकुरिया। हे बिट्टी, जाए दे, तू दोनों जनी लड़ाई झगड़ा जिन करा, हम जात ही कहूँ एक आध घंटा बैठ के रोइ लेब, एकरे बाद फिर अपने घरे वापस चली जाब। नाही माई, रहे तई जाए के, भौजी फिर तोका मरिहीं उरिहीं, फिर तोसे काम करइहीं, हमें देखा ना जाए। अब बुढ़ाई दाई हमार अगतई बाटई। दीदी, ऐसे काहे बोलत हो? जाए, एक आध महीना तुहू रहि ला, अपने जौन है भौजी के समझाए दू बढ़िया से, तब आऊ तुहू। दीदी, ऐसे तोहरो माई के साथे हो सकत है, ठीक बाटे? हमरे माई के साथे ऐसे ना हो सका, समझो, अगर हमरे माई के साथे ऐसे हो जात, हमरे माई वृद्धाश्रम चली जाए, कहूँ और चली जाए, लेकिन बिटिया खिए ना आज जम के खाए डरे, जानू। बिटिया, तब जाई हम? नाही माई, रहे तू जाए के, इनकर तो उहै काम है ऐसे बोले के। हाँ, तो हमार बात सुन ल्या, तोहार माई ना जही ना तो अपने भतार के कमाई खियाओ, हमरे भतार के कमाई खियाओ जिन, का जान लू। 1 रुपया तोहार मनसेधू कमाता ना, नहीं बेवड़ा से पड़ा बाटे दिन रात। हाँ, हमार मनसेधू कमाता, 3-3, 4-4 साल बाहरे ना रहत, हियाँ घरे अउबे नाहीं करे। हाँ, तो दीदी, तोहार मनसेधू कमाता है ना, तो हमार मनसेधू पूरा घरे दुआरे काम करता है, ठीक है? हाँ, फिर तो ऐसे ना बैठा है। नाचेगा, हमार मनसेधू पैसा भेजत हिन, गड्डी गड्डी भेजत हिन, तब तोहार मनसेधू खेती बाड़ी काम करता है। जानू कि नहीं? काऊ जाने कि नहीं माई, ते चल अंदर, हम बतावत हई। कहाँ अंदर जाई? अपने घरे जा। माई उठ, तै चल, हम बतावत हई ना, उठ। बिटिया। जबरदस्ती जिन करू। बिटिया, जाई दे। ओहर चला, हम बतावत हई। ओहर चला। का? समझा करा दीदी। देखा अम्मा, हम तोरे अच्छे के लिए कहत हई, ठीक है? ई हमार जौन गाँव देश बाटे, गाँव देश के मनई बहुत निष्कट हन, बहुत हरामी हन, जानू। अगर तोका एक दिन देख लेहन कहूँ रोडी पे, कहूँ खेते में, कहूँ घरे दुआरे, तो यस ताना मारी, यस ताना मारी, मही जिंदगी नाश कर दे, गोड़ दे। हाँ, तू सब टेंशन जिन ला, इतना बड़ा के घर बाटे, हम वहीं एक कोने रह लेबै। अच्छा। हाँ। रह लेबू, मतलब अपने घरे ना जाबू? अरे, का बताई, अब तोहका कुछ बतावे लाए ना, अब जब कुल सुनिन लेहे बाटू, तब तू हमका वहीं घरे भेजत बाटू है। हमार पतोहू हमका मारी जाए। अब तोहार पतोहू मारे चाहे गरियावे, देखा तोहार घर दुआर अटे, अबे तोहार घर दुआर खेती बारी तोरे मनसेधू के नामे होए, तोरे बेटवा के नामे होए ना, तो तोहार बेटवा तोका भगाए, तोहार पतोहू तोका डेरवाए दे, तू आई गयो। बुढ़वा नदीगाड़ा पतोहू के बस में बाटे, पतोहिए के राखे बाटे, ई के मारी हमारे एक नाई सुनतई। ए भगवान हो, ई कुल चलत बाटे। हाँ, तब एकदम मजबूर है, जान लगी हम कौनो ओरी के नाई है, मेरे हाथ में कुछ नाई बाटे, यही हमार बिटिया एक सहारा बा, तोसे हम हाथ जोड़त ही, हमका एक कोने ही परी रहे दे, दू चार छह दिन परी रहे दे। 2-4 दिन, अब मान ला कैसो कैसो रह लेबू, लेकिन अब हम ज्यादा दिन थोड़ी न रख पाओ। ठीक बा, 2-4 दिन रह दे। चलो, ठीक है। हे बिट्टी, हे, अपन एक साड़िया लेता तू, नहाए के रच के कपड़ा बदल ले, तब कुछ खाए पी, बड़ा जोर भूख लागो यस बिट्टी। भिखमंगिन होई गई बाटू, तू एक साड़ी अपन लेके ना आई हो। दीदी, ऐसे अरे, अब घरे से झगड़ा भा, निकाल दी ना, मुई रोब में निकल आए, अपन झोला झक्कड़ कुछ ना ले है। तू बिटिया खिया खाबू, बिटिया के पहिनबू, बिटिया खिया सोबू। तो का बिटिया के देहे ले रहे, बिटिया के साड़ी पहिन ले, खियाई थोड़ी जाए। अगर पहिनबू, बिटिया खिया खाबू, बिटिया खिया रहबू, तो तोहका नरके में ठेकान न मिले, भगवान खिया नरके में ठेकान न मिले, जानू अम्मा। आखिर दीदी हम जौन कहे साहब कहते, हम मतलब हमर बात के बुरा जी मानू। हाँ, हम तोहरे बात के ना बुरा मानत है बिटिया। अंदर तोका पानी उनी पियाई। चला। अरे बाप रे बाप, 6 महीना, 6 महीना कुछ होत है कि नाई होत? बतावा ला, अपन घर दुआर छोड़ छाड़ के गजब बिटिया खिया आई के बैठ के खइहीं हो, इनकरे लाज नाई लागत आए। एक तो हमार महतारी आए, अब कभऊ हमरे हियाँ हिरके से नाही, इतना हमरे महतारी के ऊपर दुख सुख पड़ा, लेकिन कभऊ बिटिया खिया नाही आई अपन मुँह देखावे बरे। ये भतार गाड़ा आई हियाँ बिटिया खिया जमाए कर रही हैं, इनकर तो मनसेधू के रुपया कमात धमात नाही ना, पर्वत के रुपया हमार मनसेधू कमात बा, घरे से लइके बाहरे से लइके हर एक खर्चा हमार मनसेधू देखत आए। अब हमार मनसेधू चले के माई के बैठाए खियाए, ऐसन हम होए ना देब, हम नरक मचाए देब, एकदम मारब, रहन सहन इनका सबके खराब कई देब। देखी त कैसे रहत है। का बताई सरवा के, मौसम एकदम गड़बड़ बाटे। एक तो सरवा खेते में एकदम सरसई तैयार होई बाटे, अगर सरसई काट देबे, पानी बरस दे, पूरा सरसई निपुर जाए। ऐसी बढ़िया बाटे, 4-5 दिन देख लेत बाटी, वही खेते में पड़ी रहे सरसई, सरसई कटबे न करबे। अगर पानी बरसे के रहे, आजे भियान बरस जाए। काहे का आजे भियान देखत बाटी मौसम गड़बड़। का भौजी? का हो, अकेले में बरबरात हा? अरे भौजी, देखत बाटू, भगवान एकदम मौसम खराब कर दीन बाटन, सरसई काटे जात रहे। हियाँ मनई मौसम खराब कर दे, भगवान के बात छोड़ा। मनई? और का? का भा भौजी? तोरे बूढ़ा आई हैं। हमार बूढ़ा आई हैं? तब का? कब आइन हैं? अरे उनका है 3-4 घंटा होइ गवा। 3-4 घंटा होइ गया, हमें पता ही नहीं बाटे। अरे तो तू एहर ओहर टहरत आहत, कहाँ से तुम्हें पता चले? हाँ, पानी वानी पियाउ नहीं उनका? पानी? हाँ। उनका बरे जौन है रसगुल्ला मंगा रहे, रसगुल्ला खाए, रसगुल्ला। चला ठीक बाटे, आए बाटे, रही 2-3 घंटा बस चली जइहीं। 2-3 घंटा ना रही हो। हाँ। वो पूरा 6 महीना रही। 6 महीने? हाँ। अब बतावा ले, 6 महीने रह काउ करही हियाँ? अब ओका तू जाना भैया, देखा तोहार बूढ़ा हिन, तोहार सास हिन, हम ज्यादा में बोल नाहीं सकित। 6 महीना पूरा रही देवर, तू ही सोचा, तोहार सास 6 महीना हियाँ रही, तोहरे गाँव देशवा के मनइयन काउ कही, तोहर नकिया ना कटे? अरे गाँव देश वाले पूरा थू थू करही, कही खा देखा फलनवा के ससुइया है कि 6-6 महीने से ही परी बाटइ। और इतना ही ना है, हाँ। कहत यहाँ है हमार बेटवा जौन है, हमरे पतोहू के कहे में आई, हमका घर से मार के निकाल दे, तो हम सोचे चली अपने जौन है दमादे के हियाँ रहबै। एक काम करा भौजी, ए तू गिट्टिया समकियावा, हम अपने सासू अम्मा से बतलाई के आवत बाटी, हाँ? अच्छा एक बात बतावा, हाँ। कहूँ जमीन जायदाद अपने नामे ना करवावे आई हैं? जमीन जायदाद? के जमीन जायदाद? अरे तुहार जमीनिया जायदाद जौन तोहरे नाम, तोरे भैया के नाम बा, तोरे बाप के नाम बा, कहूँ अपने नामे ना करवाई हैं? नहीं, नहीं। चोचलेबाज यहाँ है बहुत देश भरे, काउ कही देवरू, है हाल है। अब ज्यादा बोलब ना, जैसे तोहार सास वैसे हमरे महतारी लागत हिन। ए भौजी, तू काम कर, हम बतलाई के आवत बाटी उनसे। ठीक बा। सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, नमस्ते। अरे खुश रहा, खुश रहा दामाद जी, और भले बाटा? हम तो भले बाटी, ई बतावा, हाँ। तोहाई आए 3 घंटा होइ गया, हमें हाल खबर नाहीं पहुँचाऊ। अरे तू घर ही ना आए रहा, खेते कियारी में काम करत है तो काउ बताई। ई बताओ, कुछ खाए पिए के पाऊ कि नाहीं? अरे काउ खाए पिए, तोहार एक बड़ी भौजाई बाटे न, जब से हम आई है न, कर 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 लगाए बाटे। ई बतावा, हमरे बिटिया से ऐसे चढ़ चढ़ बाजत हिन, तू कुछ बोलता ना अपने भौजी के? अब का बोली, यहाँ घरे के बड़वार भौजी हईन, माई उनका मलिकाना दीन बाटिन, तब कुछ बोलित ना है। अरे उनका इतना न बोले के चाही, समझे के चाही। मने हम आए बाटी त पानी सानी देवे के चाही ना। कहत हईन हमार नलका सुखाई गए, हमरे बिस्कुट जौन धरे रहे लड़िका खाई लेगन। भला बतावा, ऐसे केहू कहत है? ए, तोहार बिटियो ना पियास तोहे पानी वानी? अरे बिट्टी त हमका पियउबे खियउबे करे से। हाँ। हाँ, लेकिन उनका ऐसे ना बोले के चाही ना। हाँ, बात तो सही कहत बाटू अम्मा, लेकिन जाए द्या, माफ कर दे, अपने लड़के समझा, माफ कर दे। हाँ, पानी वानी पिए, खाना खाए हुए, दाल चावल बना रहा, उहे खाए है, रोटी दुई ठे खाए है। ऐसे दामाद जी एक बात कही। ए, बोला सासू अम्मा। गुस्साबत ना? अरे, अब ला तोसे गुस्साबइ हम, बताओ केउ मेहमान से गुस्सात हैं? कहत है दामाद जी, ठंडा मौसम बाटे, हमार बहुत ना कटहरी के सब्जी खाए के मन करत है। अरे सासू अम्मा, तू छोट छोट बात करत बाटू। ए, कटहर ससुरी का हुआ है? ए, कहा त हम तोहे में बड़हर तोड़ के लेके आई, ओकर सब्जी बनवाए दी, तब खा, तब देखा। बड़हर के सब्जी बनत दामाद जी? हाँ, बहुत बढ़िया होत है। अरे दामाद जी, तब उहई बनवाए दिए, काहे से हम बुढ़ाई गए, अबे तक बड़हर के सब्जी न खाए ही। ए सासू अम्मा, तू रिच्चो टेंशन जिन ला। हाँ। जय दिन हमरे हियाँ बाटू ना, जवन तहार खाए के मन कहा करे, हमसे कह देबा करा। हमरे भौजी का आदत है, उनका बोले देबा करा। ठीक बाटे, तू कहत बाटा ना, जान ला हमार पूरा टेंशन दूर होइ गवा। जा तू आराम कर, हम तोरे बिटिया से बनवाई पठवावत ही। ठीक है। ठीक, ठीक, ठीक। ठीक बा दामाद जी। देवर जी गवा बाटेन, अपने बूढ़ा खूब निक निक सुनइहीं, इतना जौन है उनका तोरही बाते बात में ना कि एकदम शर्माइ जइहीं। भौजी रे। का हुआ है? ए, तोहरे लगे आए कुछ काम से। हाँ बतावा, पहिले उ सब बात छोड़ द तू, उ सब काम वाली बात दूर छोड़ द। पहिले ही बतावा, अपने सास के खूब भड़काया चमकाया कि नाय, बोला कि नाय? अरे सासू वाली बतिया ये है। अच्छा अच्छा, बतावा तब। ए, कुछ पैसा दे दिया, हमरे सासू अम्मा कटहर खवैया बाटिन। का कहा, हाँ? कटहर खवैया इन, जाई बजरी से ले आई। अरे त अपने सासू अम्मा के पुड़िया जहर दे दे, खाए के मर जाए, उतना बड़ा बड़ा जीभ निकालती हैं आई के बिटिया घरे। अरे भौजी, तहूँ कैसन बात करत बाटी हैं? 2-4 दिन बाद आए बाटे, अरे खियाई पियाई दे। 2-4 दिन के नाई आइन, इहे बतिये गम बाटे, वो आइन पूरा 6-6 महीना रही हमरे यहाँ, 6-6 महीना खटिया तोरी हो। अरे भौजी, ते बात ना समझत बाटी, उनकर बेटवा बेचारे भगा दिन बाटेन, मानत जानत नाई हन, तब आई बाटेन, केहू के मजबूरी समझ। हाँ, तो ठीक है, तू कमाई धमाई निकल जे ना, हमरे भतारे के पास इतना पैसा ना है ना फ्री कि हम चली तोहरे सासू अम्मा के हम कटहर के सब्जी चपवाई। भौजी, जैसन तोहर मन कहे वैसे तय कर। हाँ, तो अपने सासू अम्मा के समझाई द्या कि हम सब जौन खाब उहे उनका खाए पड़े। अगर लबर लबर ढेर के जीभ निकरी तो हमरे घर चली जाए, का जान लेहा तू। ये ठीक बा। हाँ, ठीक बा। हे छोटका, छोटका, आवे। त आज इनका हम राड़ू बताई थी। छोटकी रे, कहाँ मर गई? कहाँ गए रे छोटकी? हाँ दीदी, का हुआ है? पहिले बैठ। ई बताओ, तोर माई आई बाटइ, हाँ। त कहूँ कटहरे के सब्जी, कतहूँ बड़हरे के सब्जी, कतहूँ पनीर, कबो त मुर्गा मछरी, ई कुल लाइके हमरे हियाँ खइहीं? अरे तो दीदी, एक दिन बरे आइन, कुछ खाई लें। एक दिन बरे आई हइन? हाँ, 6 महीना बरे आई हइन। अरे तो दीदी, बस कहिन छवई महीना त रही, कौन एक आध साल, 2 साल। हाँ, तो 6 महीना हमरे बस के बात ना है, तोरे महतारी के झेलब, जानू कि नाही? हमरे महतारी के ऊपर इतना पर्वत के विपत पड़ी रही, पुलिस दरोगा रोज दुआरे ये छानत रहेने, लेकिन तब हमार महतारी बिटिया खिया ना आई कि चली बिटिया खिया अपन मुँह चोराई बैठ जाए। तोरे महतारी तरह ना है हमार महतारी। हाँ, तो तोहार भाई सही बाटे, ठीक बाटे, हमार भाई नालायक है एक नंबर के। हाँ, तो ओमन हम कुछ ना कह सकी, तो हमार मन से दुख कमाता है, हम इतना पैसा ना उड़वाओ भैया, जानू कि नाही? पर्वत के बेचारू इतना रुपया कमाता है, कैसे कैसे रहता है, कैसे कैसे ना रहता, अपन खाता है, ना खाता, लेकिन ये पैसे भेजता है, तो काउ करी, पूरा गाँव बटोर के ही अपन खियाई, नेवता बुलाई ले। हाँ, तो कहइ काउ चाहत हो? हम ये कहा चाहते अपने महतारी के भेजा, ना तो जौन हम सब नून रोटी खाब, उहे को खाए के पड़े। ठीक बाटे, उहे खाई लेही ना। हाँ, उनका कह दू, समझाए दू, इंग्लिश में चाहे हिंदी में चाहे उर्दू में, समझत है ना? हाँ, समझत है, अब हाँ। में एकदम हिल के समझौबू। हाँ, तो जाए के अपने माई समझाए दे, ढेर के लबर लबर जीभ जिन काढ़े ना, जीभ ये कटवाए देब हम। का जान लू। बुढ़िया सोई गई बाटे, इनका तो हम रहाई ना देब, चाहे कुछ हो जाए, इनका रहा मुश्किल कई देब। देखा बुढ़िया बस का चाबी लइके आई बा, और गजब नौटंकी करती हैं। हमार बेटवा, हमार पतोह हमका घरे से मार के निकाल देहे बाटेन। अब तो तोहार पूरा जिंदगी हम नाश कई दिए। हमरे महतारी के देख कितना जरत हन बतावा। हमार भाई घरे से निकाल देहे बाटे, उनकर एक बिटिया बाटे, तो और कहाँ जइहीं? माई नहीं तो बहे, इनकर महतारी होती ना, आगे पीछे लगी रहती, पूरा जान लुटा देन। माई ई खाबे, माई ऊ खाबे, माई ही रहू, का ओकरे जाबे अपने घरे। अरे भैया हमार कुकुर बाटे, तो हमहिन काउ कह सकित बतावा। एके हमार जेठान बाटे, सोचे रहे हमार माई के रख ले, लेकिन ऊ ना, ऊ एक नंबर के हरहट बाटे। हमरे माई के देख के ना हमेशा जरते रहत है मैयवा। कहाँ बाटे? हमका बस कहि दे, हम पूरा काम करत रही, अपना घरे में बैठी रही अड्डा लगाई के। का हो छोटका? हाँ दीदी। काऊ काऊ कहत हूँ? काऊ कहत है? त कन्नी काऊ कहत हूँ, अड्डा उड्डा? अरे तोहका नाई कहत है, हम अपने भौजिया के कहत रहे। अच्छा, कहत ही? हाँ। उर्दी के दाल भात बनाए है, अपने माई के देखाई नहीं, कहाँ बाटिन देखात नाई है। उहे घर में बैठी हुई हैं। आ का जनी, हम तो पूरा घर बिलानू छान मारे, हमका कतौ देखात ही ना बाटिन तोहार माई। रुका, हम हेर के भेजत ही, उनका खाई रही ही। हम तो दिन भर कामे करत रहत ही। ठंडा होइ जाना, दोबारा बनावे ना जावे, हमके कोनो नौकरानी ना होई। दीदी, तू काहे ऐसन बोलत हो? यही जगह तोहार महतारी होत ना, ले हाय माई हाई खा ले, माई हाई खा ला, माई हाई खा। हमरे महतारी के ऊपर तो जाऊ जिन, बताई देत ही। तोहरे महतारी तरह हमार महतारी ना, तोहार बहुत छठी महतारी है, समझू कि नाही? चाहे दुख परे, चाहे सुख परे, अपने घरे उनका रहाई ला रहा। का करू बिटिया खिए आई नी, बिटिया खिए के मनई का तो पानी पिए पाप होते। ओ तो हियाँ आई जमाई के रहत आई ना अड्डा, जैसे अपना ही घर होई। हम अपने मन से तोन चाहे लाई लई, जौन मन चाहे तोन चाहे पहिन लई, एको बार पूछत हिन केहू से? उहे तो हम अपने मन से दूस एकदम हारी न गड़ू न त घरे बैठे हैं न अड्डा जमाई के, जाए कमाई धमाई के नहीं, भौजी गुलाम बनान हो, भौजी के नाम लो ना, फाड़ देब तो पकड़ के। काऊ फाड़ देबू, हाँ, काऊ फाड़ देबू। अपने भतारे भेजा, लूगम तो गठिया जाए न देबू, काबू का करे जाबा? भैया त कमातई बाटेन, भैया भगवती गाड़ू तो इफरादई है उनकर जांगर पर, कमाई कमाई भेजे माई हेरे के छोबड़ा भराई खूब। देखा दीदी, फालतू जिन बतिया, ठीक बाटे? अगर तू घरे काम करत हो तो हमहू घरे काम करत ही। केतना कर दू हम कुल जानत ही, जानू? हाँ, केतना तू कह देत हो। एक घंटा होए महतारी के लगे फोन लगा लगा छते पे, हाँ मम्मी, हाँ, दिन भर उहे करत रहबू, ऐसे जब फुर्सत पाबू तब तक काम करबू। उ तो जना कहा तोहार माई आई के ही बैठ गए हन, डेरा जमाई ले हन, तब आपन थोड़ा बहुत काम धाम कई लेती है। आए ला हो, तुहिन तो करत रहो पूरा घर का काम, हम तो करत ना रहे, हमें तो बैठाए रहू ना, हमें बैठाए खियावत रहू, बैठाए खियावत रहू। के कहा तो करत यहाँ, जब करबू तब ना कहबई, अपने माई के हियाँ बैठाए खियावत या, सोचा हम उनका रख ले, उहे कौन बहुत बड़ी बात है। रुका, बहन का नदी गाड़ू बताई थे, बहुत बड़का बना है। बस बैठा रही भौजाई गुलामी बजावत घरे में जिंदगी भे। का भा? केस का भा? तोहार भौजी जब देखा तब हमें धमकियावत हथिन। अरे तोर मनसेधू, हमरे मनसेधू कमाए पालत बाटे, बताओ कमाए धमाए ना जा सकता तू? अरे पगली, अगर हम बहरे चला गए, घर दुआर के देखे, खेती बाड़ी के देखे, हाँ? हाँ, तो ठेका लेके बैठा घर दुआर खेती बाड़ी के, हाँ, बताओ, ठेका ले आ? अरे, अगर बहरे चला जाब ना, तो खेती बाड़ी एक्को न होए, पूरा खेत परती परा रहे। होए चाहे अफर परा जाए, हम कुछ नाहीं जानते कि तू अपने भौजी के समझाइ दा और हमें हमरे माई कुछ जिन बोला करे ना, तू कमाए चला जा। अरे, अगर हमार भौजी तोहे कुछ बोला करिहैं, काने में अंगुरी डाले बकरा, जल उनकर बात सुन पाई करा कर। हम अपन अखियो फोड़ ले, अपन कनवो फोड़ ले, अपन जीवो जनो पूरा निकाल के धइ दे तोरे भौजी के नाते। बताओ, हमेशा नाक में दम कइ रखे रहत हैं। अरे, बड़वार है, उनकर आदत परि गई बाटे बोलत बोलत, उनका बोले देबा करा। हाँ, तोहका बोला, तू सहि पाबा, लेकिन हम ना सहि पाउब। ठीक, तै जिन सहू। का ठीक बताई, जिन सहू ठीक है। जब देखा तब तोर माई आइके बैठी बाटे, 6 महीना है बैठ के खाए, बिटिया घरे पानी ना पी जाते, हमेशा धमकी होता से हम मार डारे बे, का दिन बताइ देत ही। अरे, तो का करे, हमें मारत बाटू, हाँ? हाँ, तो तोहरे कुल में गलतिये यहाँ है। हाँ, तो एक काम करा, अगर आज के बाद हमार भौजी बोले, उठाए के धम उनकर कपार फोड़ दियो। भौजी के ना, लेकिन तोहर जरूर फोड़ देबई। माई, हे माई, उठ, कितना ना ते सोवत है। अरे बिटिया, टेंशन के मारी हमरे नींद लग गवा, सोई गए। हे भगवान, एक एक मनई होत है, उनकर टेंशन में नींद नाहीं आवत, और तोहरे टेंशन के मारे बहुत नींद आवत। अब का बताई, बेटवा पतोहू के टेंशन खोपड़ी छोड़ते ही नाहीं बाटे। का छोड़त नाहीं, चला डाइनिये खाना बनाए बाटे, खाई ला, उर्दी के दाल और चावल। उर्दी के दाल? हाँ। हे बिटी, दमाद जी कह रहे कटहल लइयो कि नाहीं लइयन का? अरे दमाद जिन बात जिन करे, ठीक बाटे, ना तो उनका फूँकि देब चूल्हा में, बरी जाई भगवती लूटू। अरे ऐसे काहे बोलत हू? दमाद जी इतना नीक बाटेन है। बहुत नीक हन, हम जानत ही कितना नीक हन है। चला, अब उर्दी के दाल तो हम खाई त नाई, लेकिन अब खाई तो परबई करे। डैनिया ना घरे में आलू ओलू बाटे, गोभी भी बाटे, ओकर सब्जी नाय बनाए से। तू नाय खात उर्दी के दाल ना, तबे उहे बनाए से कुकुरिया। बिटिया बताई ने, लेकिन तोहार जेठान बहुत हरामी बाटे। एक नंबर के हरहट हायू। बिटिया, ओसे कम तू जिन रहू। आउ का ओसे कम रहबे, भगवती लूटो, हम अपने मनसेधू से एकदम हार चुकी ही। ओकर भौजाई ना हमेशा तान मारते, "अरे तोर मनसेधू, हमरे मनसेधू कमाई पलात है ही।" अब हम का बतउबई करी? चला खाई ले माई, हमहू तो नाई खाइत, लेकिन खाए के पड़त है। ओकरे राज चलत है पूरा खेते में। आलू आलू नाई रहा के तउवे पे भुजिए धई दे होत तू ही। खेते से लेके घरे ले ओकर पूरा राज चलत है, कैसे हम धई दे बतावा? अगर कौनो चीज करे जाब ना, पहिले ओसी परमिशन लेके पड़त है। हे भगवान, चला बिटिया, दुई कवर खा। आवा, खाई ले, चला। अरे बिटिया, हमारी चप्पलवा रहा, का होई गवा? अरे माई, ही कतौ होए तोर चप्पड़वा। हम अपन ही मोबाइलिए धरे रहे। बिट्टी, ही चाबी धरे रहे पेटिया के। अरे हम का जानी, अब हम लइ लिहे काम आई, तै बहुत टेंशन में बाटे, तै कुछ समझ नाहीं पाते। चल खाना खा ले, भाई हम हेर देबे, ही कतौ होए। चला ठीक है। चला। आवा। अरे मोरे माई हो, हे बिट्टी, बिट्टी कहाँ गए रे? अरे राम हो, अरे ऐसन माइट माइट पिरात बा। माई, काहे चिल्लाने? बिट्टी, अब तोरे घरे ना हम 1 मिनट रहबई। हम जात हई अपने घरे, अपने इहाँ ना उहाँ रोडे भीख मांग के खा लेब, लेकिन तोहरे हियाँ अब हम ना रह पउबई। उ काहे के माई? बिट्टी, हमार मोबाइल चोराई गया, हमार चप्पल चोरी होई गया, अंगूठी एक पहिने रहे, उहो हमार चोरी होई गया। आ हमका लागत ना खाना में कुछ मिलाई दे रही, हमार पेट पिरात जब से हम खाना खाए बाटी है। आए माई, तू फालतू ही शंका करत हो, हमार दीदी इतनो खराब ना आई है। अरे बिटिया, अबे तू ना जानबू, अबे तू लड़िका बाटू, लेकिन ना हम जानत बाटी तोहरे जेठानी के दिमाग, तोहर जेठान केतना दिमाग लगावत है हमका ये घर से निकाले खातिर। बिटिया, तू परेशान जिन होवा, अब हम ना रहबा, हम जात बाटी, लेकिन तू देखो दामाद जी के देखे रहू है। अरे दामाद जी के बात जिन कर। बिटिया। ए माई, जिन जा। हाँ, ना हम जात हई। जब तक भगाए ना देस हमरे माई के ना, तब तक सांस ना लेहे से। इतनी नीच हमार जेठान बाटे। का छोटका केस तोहरे अम्मा भागत चली जात हइन, कहाँ जात हइन? हे देखा हे, जले पे नमक छिड़कई आई हूँ का दीदी, बतावा तू? मतलब तोहर कहे का मतलब है, तू कहे का चाहत हूँ? जवन कहे चाहत है ने, साफ साफ हम कहे चाहत है, तू हमरे माई के भगाई दू, बतावा। इतना जिन बोला जानू कि नाहीं, छोट देवरान हो ना, छोट बन के रहा, बड़ी बने कोशिश जिन करा। तोरा माई का करे हम भगाई दी, सबेरे उठे तोरा माई पसंदीदा जौन है उर्दी के दाल भात बनाए आए हाय, हमरे माई पसंदीदा उर्दी के दाल भात बनाए दू ना। हमरे माई खाए का घाय गइन, हमरे माई तो भाई घर छोड़ के चली गइन, हमरे माई मोबाइल हेराई गई, अंगूठी हेराई, चप्पल हेराई गई। अब बतावा और का हेरवाए चाहत रहो? हमरे माई के हेरवाए दे चाहत रहो? ढेर के जिन बोला, हमें का पता तोहरे माई के सामान कहाँ हेराई, कहाँ ना, हम चोराए, तोहर कहे के मतलब है का? अरे हम जानत ही कवन चोट्टी नारी कवन चोरावे। हाँ, तो जेका कहे को ओका कहो, हमका कहबू ना तो राख लगाई जबान खींच ले। ए देखा हे, ये घरे में अलघौची होई के रहे, होई के रहे, बहुत दिन से है, ठीक है? अगर तू अलघौची चाहत या कह ले ना कि का धमकी देत बाटू। हाँ, करवाए देब अलघौची। वैसे तोहार भतार निठल्ला, 1 रुपया कमा धमा तना दहिजरा काटा, ओ का अलघौची कर ले, तू अपन चूल्हा अलग कर ले, हम अपन अलग कर ले। हाँ, अलग कर ले, ठीक बाटे, आवे दे, बुलाए ले अपने मनसेधू के। हमका कोनो जरूरत ना अपने भतारे के बुलावे, जानू, हम अकेले काफी है, हम अपन अलघौची करवा ले। हाँ, तब तो। भतारे के लग बुलावा। अकेले हमरे माई माई भगाए दो यहीं घरे से ना। अपने आ रही चार दिन भरे। रख ले होतू, अलगौजी करवा देतू, तब भेजतू हमका, जौन का कुदावत के माई। इतनी डाइन बाटई।